छोड़ दे महारानी। रुक। भैया, हम कुछ गलत ना अरे, का भा हो? का भा भैया, का बोले ना भैया? कोई परदेसी आया परदेस से, कोई परदेसी आया। बतावा भइया, गरहन पार दियस, सारे क हमरे बियाह परि गे। अब फोने फोन, फोने फोन चापे आहे। अब बतावा, ना आई तब मुँह गाँड़ी फूले उनके। अब एक्को महीना भई भय नाई गे, काव कमाए पाएन, कैसो हड़बड़ाइन तो हम आवत हई। चली देखी भई करा हमरे, वो नहू न बिगड़े, अब्बे जौन बाकी आइ गे, भई एक्को महीना ना भय गए। चली देखी काव करत हई। अरे राम हो, बड़ी गर्मी बा। भगवान बरसतो ना है कि कम से कम बरस जाई। लागत बा अबसे झूरे परे का। एक जने गए कमाए, और एक महीना होइ गया, और उन्हों ना सोचत है कि लावा कम से कम हजारे 500 भेज दी, पानी वानी भरे भरे क होइ जाए। का बताई, बड़ी गर्मी बा, बड़ी जोर। अरे रामा, बहुत गर्मी बा। अरे का हो? अरे भइया, जयराम जी। कैस लौट गया? अरे भइया, कैस लौट आयन राजू जौन बा, हम का बताई, ससुराल में सारे क शादी बा। हाँ? और फोने फोन, फोने फोन चापे है, और मारे हड़बड़ाई में भइया चला आयन, का बताई अब। अरे तो यार, अबहीं एक्के महीना भा गए तुम्हें। अरे भइया, बहुत गर्मी बा यार। अरे गर्मी तो हइये बा, पहले ई बतावा, एक्के महीना में तू लौट आया। अरे तू है तो जानत है खेती बारी में इतना खर्चा बा। कुल जानत है भइया, लेकिन अब सारे क शादी बा, वहूँ न जाब, तब तो उनके मुँह गाँड़ी फूले कि ना फूले? अरे वो तो फूलबे करे, लेकिन तुम्हें बता दिए रहा हमसे, हमने मुझ न ली। हाँ, इहो सही कहत है, लेकिन फोनवा तो हमरे लगे सरवा उ करत बा, दौड़ दौड़, जीजा कब आवत है, जीजा कब आवत है, मारे हमरे गाँड़ी में पानी भरे है, जब से जाए। अच्छा, जीजा बिना ना काम चले, काहे बड़का जीजा न निपट लेते? अरे नाही, वो हो सकत रहा, लेकिन अब तो आइन गई। रुपया लागे हुआँ, रुपया, शादी बा तो, वैसे मुँह बनाए ना जाबा। अच्छा, ठीक बा, जौन कुछ धरे होया, दे दिया जा। हाँ, तो हम जानते हैं, वही ताई चला आया ना। अरे, अब का कही, अब जानत है भइया। हाँ, बतावा। बिहाने शादी बा। हाँ। और हड़बड़ाई में तो चला आयन हम। ई बतावा भइया। हाँ। ये केहू की स्त्री मिले? अरे ससुर, इतनी स्त्री केकरे फायदे नहीं। अरे भइया, यस बा, कपड़वा छाँट लेहे है। अच्छा। लेकिन स्त्री नाई किहे है। रे यार, जब ओका कुल तू धोए ले है, धोए धाए के लाइन है, तो हमार स्त्री कौन काम बा? अरे भइया, जो स्त्री हम कइ ली, तो कपड़वा सोझ हो जात है। अरे तो यार, तू सही बतावा ना, हम तोहार बतिये पूरी ना समझत हई। हमार कहे के मतलब ई बा भइया कि कपड़वा अपना धोए ले है। अच्छा। एका जो स्त्री यहाँ पे चलाए दी जो। अरे तो यार, कौन स्त्री चलाए देबा वहाँ पे? हम मेहरारू के बात ही ना करत हई भइया। हाँ। हम प्रेस के बात करत हई, प्रेस के। ओहो हो हो हो। ससुरऊ नहीं के, चार दिन से परदेस का हो गया, देसी मुर्गी बिलायती बोल। अच्छा भइया, ई बतावा, ई स्त्री केकरे के हियाँ बा? बतावा, हम मांग लाई। वका हियाँ कपड़ा प्रेस करे के बा। हाँ। तो वका हियाँ कपड़ा प्रेस वाला कहत है, अब स्त्री उस्त्री ना कहत है हियाँ। नहीं, वो स्त्रीन कहत है भइया। अच्छा, अच्छा। स्त्रीन कहत है। अच्छा, तो हाँ, दुई जने बाय। केकरे, केकरे बा, बताओ तो, मांग लाई। अरे, एक जने यहीं चौराहा पे दुकान करत है, ई गाँव में बा घरा उनके। हाँ, हाँ। चक्कू है, चक्कू। हाँ। उनके घरे, अरे, बहुत बढ़िया स्त्री बोके। हाँ। बहुत बढ़िया चलत है। अच्छा। हाँ, हाँ, एकदम धपाधप। अब मान लिया, वो न दिहिन तो औरो केहू खिया मिले? हाँ, बा एक जने कौर। केकरे खिया भइया? अब जबर बा उनके त स्त्री। हाँ। हाँ। अच्छा। राम खिलावन खिया। अच्छा, अच्छा। देख लिया दोनों जने के। नहीं तो हमें जबरे वाली चाहिए ताकि एकदम प्लेन हो जाए। हाँ, मतलब दाब दिए। दाब दिए, हाँ। तो जा फिर देख ले भाई, राम खिलावन खिया पहले चला जाए। जा, जा, राम खिलावन खिया देखा। जात है हम, आए? जाई मांग लाई। नहीं, जा, जा, जा। बिहाने हम जा। जाए बा। हाँ, हाँ, बिना कपड़ा प्रेस के है तो क्यों तुम्हें देखबे न करे। अरे राम खेलावन भइया आया हो? ए राम खेलावन भइया। के हुए हो, कौन बात करत है? अरे भौजी, भैया ना है? नाही है तो ना भैया। भौजी, ओनही के स्त्री हमें चाहत रहा। उनका स्त्री त हमही होई, ई निमहुर गाड़ा हमहिन के मांगत बा का? काव करबा भैया? अरे भौजी, एक रात के चाहत रहा है। तोहार दिमाग तो खराब बा, ई तू काव कहत है? अरे भौजी, उनका स्त्री मांगत है, और का कहत है? हमार दिमाग एकदम सही बा। जबान संभार के बात किहा, बताइ देत हई। अरे भौजी, एक रात में कुछ बिगड़ न जाए ओके। फिर वह बात किहा। अब भलवंशी हमार तोहार बिगड़ जाए, बताइ देत हई। अरे भौजी, गुस्सा ना, हमरे बड़का भैया कहिन ना कि जा उनके खिया, उनके स्त्रिया बहुत जबर बा और चलत है। फिर भगवती का हो, देखा निमहुर गाड़ू, भगवती धरू आए हो, हमार स्त्री मांगे। होत देखा भैया, इनका निमहुर गाड़ू के, केहू आपन स्त्री जौन बाटे मंगनी में दइ दे इनका निमहुर गाड़ू। कहत है कि एक रात में कुछ होए ना। अरे, एक रात में तो बहुत कुछ होइ जाए, हम तो केहू का मुँह देखावे लायक न रहि जाब। अरे निमहुर गाड़ू, थोड़ी देर रुका होत्या ना, तो तुहैं ओलार देत यही कुचरवा से, भागि न गा होत्या तो। हैया धरू, निमहुर गाड़ू, दिमाग खराब कइके धइ दिहे। कानी कहत पागल। अरे, हाँ? हाँ, तो बड़ा सुंदर लागत है। तू ना, तहार मजाक करे का आदत छूटे ना। तू ऐसे मीठा मीठा बोल के आ हमका फुसलियावत है। फुसलियावत ना है, बहुत नीक लागत है तू आज। हाँ, का? पूरा, आज पहली बार तू हमरे मन के बात बोले है, ये जान ला, एकदम दिल खुश कर दिहा तू हमार। जान ले, हीरोइन फेल हुई, जान ले, गाँव में हम कहती नंबर 1 कहू। हाँ? और का? अरे बाप रे बाप। आज बहुत अच्छी लागत है। अच्छा। सही बतावत है। हाँ, झूठ तो ना बोलत है ना? नहीं। हाँ, झूठ बोलबन किहा। अरे, तबे तोरे से हम लाग है हम। हाँ, लाग रहा। और तिनकी कस के हाँका बेनवा। ई का लगाए चेहरवा पे? कहाँ का लगाए है? चेहरवा पे। अरे, उहे मेकअप वेकअप लगाए है, और का लगाए? अच्छा, तबे बहुत सुंदर लाग रही है। और हो की? चक्कू भैया आया हो। का हो? ए चक्कू भैया। का भैया? अरे आवा राजू। कैसे है भैया? ठीक है भैया। कैसे आया भैया? हाँ, हे भैया। हाँ। उहै आपन स्त्रिया दे दिया। का कहा? स्त्रिया दे दिया? हाँ भैया। और सुनन बहुत नीक बा स्त्रिया तोहार। अरे यार, स्त्रिया हमार सुंदर थइये बा, तो अपन क्यों स्त्री दिया था? काहे न दिया भैया, एक रात ताई मांगत है। अरे चुप रहा यार, फालतू बात न किहा। ये कौन तरीका तोहार हो? हम अपन स्त्री दे दिए तुम्हें? अच्छा, ई बतावा, एक रात में तोहरे स्त्रिया कुछ बिगड़ न जाए तो तू न लिया? अरे चुप रहा यार, अब दिमाग ना खराब किहा, बताइ देत हई और चला जाया। स्त्रिया हम आपन दे दी तुम्हें। अरे का कहिन दिहन यार, स्त्री तो मांगत हई हम। अरे भाई, दिमाग ना खराब करा एकदम। इतना सुंदर मुंदर हमार स्त्री बा, हम तुम्हें दे दिए वो, नहीं और क्यों दे दे तुम्हें? का भाई, के झगड़ा होत बा? अरे देखत हो, का दिन आपन एक दिन का स्त्रिया दे जा। अरे भगवती काटू, केहू आपन स्त्री देत है? अब हे सुना, हाँ। कहा थे एक रात ताई। अरे राम रे राम, तुमका ना एक सेकंड के लिए ना मिल पाए और तू एक रात की बात करत है। अरे यार चक्कू भैया, का होइ जाए एक रात तक? अरे ये शरीर का पहाड़ घेर बा, मूड ना खराब किहा, ठीक बा? औकात में रहे अपने। अरे यार, वही भैया हमरे कहिन ना कि चक्कू खिया स्त्री बा और बहुत बढ़िया चलत है। अरे चुप मार ल्या, चुप मार ल्या, दिमाग को ना खराब कर दे एकदम। और तू लखत हो खड़े खड़े हो। तू ज्यादा बोले ना, तू अपने औकात से बाहर आवत है। चुप मार के निकल ला ना, तब यह झड़ुइया उठावत है हम। सुना बता, ही आवा, ही आवा। तू स्त्री चाही ना? अरे यार, पहले बात सुनबा? हाँ, बतावा। अरे यार भैया, एक रात में का बिगड़ जाए? चुप रहा यार, फालतू बोलत है, दिमाग ना खराब किया। कोई ना, तोहारी मोछे ओछे उखाड़ के फेंक देबे का, जान लिया तू। अरे तो यार, हम कवन यस बात कह दिया, कितना बिगड़ा है, एक रात का स्त्री आपन दे दिया। अरे भाई, एकदम दिमागवा ना चाट लिया, समझा? अब तोहरे बस दिमाग एकदम सही कह दिया हम, और तू खड़े खड़े लखत है वो। अरे भाई, अरे, पानी का सल्ला होत बा। अब भवो हमार गए बा स्त्री मांगे, कहूँ लफड़ा त ना होइए। चली देखी तो, पता ना का होत बा। ओ, हो देखा। अरे, बाहर लगा, पकड़, पकड़, बाहर लगा। पकड़। भाई। अरे, ए, छोड़ दे महारानी। रुक। अरे, हम कुछ गलत ना अरे, का हो? का हो भैया, का? बोले ना भैया। काहे मारत है? अरे भैया। का भैया? अरे भैया। अरे रुका यार, सुन बताओ। काहे मारत है? मार। तो बताओ। अरे, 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 अरे भैया, बताइए। अरे भैया, काहे मार? ये मार भाई, काहे मार? सुना, इनका स्त्री चाहिए। को? अरे भैया, स्त्री मांगे यार, पहले बतिया सुनबा यार। हाँ। अरे यार, यार, यार। अरे रह जा भैया। अरे यार, रह जा भैया, बाबू कहते पहले सुना ना। भैया, हम इनसे स्त्री तो मांगे ना। स्त्री ना, बस पुलिस लग तू। अरे यार, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, पहले ओकर मतलब समझा भैया, उ मांगत का बा? अभी मतलब बा? हाँ, अरे भैया, मतलब ना समझे, बस सब कुछ ही खोल खोल कह दी। अरे हाथ जोड़ सही महारानी, पहले बतिया सुन। पहले सुन ले बतिया। मतलब ये स्त्री में ये हमारी है? अरे वो स्त्री की बात ना उ करत बा। हाँ। अरे वो कपड़ा प्रेस करे वाला, जौने का प्रेस कहा थे। ओ। प्रेसो तोरे खिया बा कि ना बा? बा काहे ना यार? तो उहे तो मांगा थई भैया, मांगा काहे बेची ने? अरे तो उहे साफ साफ ना बताए पावत है। हम तो सोची हमका मांगा दे जा। जा तू भैया। खुदा पागल है, चल, चल, ये स्त्री मांगत रहे, बतावा। स्त्री मांगत, यहाँ मारा जाबा, ओका प्रेस कहा थिन, समझ्या? हाँ, वहाँ जाए, जाए, जो वहाँ कर हाथ परदेस होकर भाषा लेके आए हैं, ये स्त्री मांगत। हाँ, तनका बांध के मारते बानर बन जाते। देसी मुर्गा मराठी बोल। हाँ। चार दिन का परदेस का चला गई ना, भुलाई गई। हाँ? हाँ, तो उनका बनई बनाई देत। हाँ। चला हो अंदर। ओए बुढ़ऊ आई गई ना, नहीं बचा ली ना, तो उनका आज बानर बनाई देत हम। जा, जा, सारे बुद्धि नानक को। आवा। चला। अरे भैया, बहुत मारिन, मार के बानर बनाई दीन। तू ना आए होता तो का जनी का होई जात। अच्छा, ये बतावा, तुम्हें कहे रहे न, राम खिलावन खिया चला गया, तो कैसे इनके यहाँ पहुँच गया? अरे भैया, राम खिलावन खिया गए रहन, उनका एक ठी मोट के मेहरारू निकरी बहरवा, ओसे मांगेन, हम कहन स्त्री दे दिया जौन बा। अरे भैया, कुचरा लाए मारे ताए दौड़ लिही समय, मारी सका दो कुचरा उहो मार दिही से। अरे तो तोहार वैसे कमवे बा, दुइ दिन का परदेस का हो गया, यहाँ आए के स्त्री स्त्री कह के मांगत है, यहाँ स्त्री ना समझते। ओकर सोची है कि हमार मेहरारू मांगत है। ओ, अब हम जानेन कि परदेस से आ ही, तंची अंग्रेजी भाषा बोली, हाँ। स्त्री वाला, वो स्त्री न कहा थे। यहाँ एका कहबा तो बहुत मरी है, यहाँ प्रेस कहा थे, प्रेस। अच्छा, तो एकत कह के भेजबे ना किया कि स्त्री न मांग्या, प्रेस मांग्या। अरे अब हमें ना समझ पाए तो का करी। बहुत मारिन जा रहे। हाँ। चार दिन का।